का मालिक? हाँ बोल। मुंशीगंज खूब घुमाया। हाँ, तो हमन सढ़ुआइयो लइ चला करे है यार, मजाक के मजाक में। हाँ, तो हम चला गए गौरीगंज, का करी? नमस्कार जेई साहब। नमस्कार लाइनमैन भैया, नमस्कार। का भा, हुआँ से का कइ के आया हो? कुछ नहीं, बड़ा तबीयत खराब रहा मैडम के, गए रहे गौरीगंज दिखावे। हाँ। अब ये लाइनमैन से पूछा का हाल है इनके। हम चला गए रहे मुंशीगंज। तोरो मेहरारू के हालत खराब रही, सढ़ुआइनी के। अबे मेहरारू देखावे गए रहन, तो सढ़ुआइन लेके गए रहा। नाही। तो हमेशा बिजी तो रहत है, कौनो काम करे कही तो पूरा होबे नहीं करत तो है। हम वैसन गए रहे मुंशीगंज काम रहा। हाँ। ये कहा था ये? हाँ। ऑफिसवा चेंज कर दिया का? ऑफिसवा का करी, ओमा चेंज कराई पड़ा भैया, ओमा मेहरारू बास है। मेहरारू बास है। यार, हाँ। चुड़ैल बात तो सुनिए ही, मेहरारू बास कब से होला? अब जो जबरदस्ती आए कब्जा कर ले, हमसे ज्यादा पैसा दे तो सरकारी काम में जनता है, पैसा कम मिलत है। लाइनमैन जनता, जेई साहब कोनो कांड कर दिए हैं, ये बड़े यार बताओ तो मैंने। नहीं यार, कुछ नहीं कहे, ओमा जौन है, पैसवा कम मिलत है सरकारी में। और जानता है कि जौन है यार, बाहर वाला पैसा मिलत नहीं, तो उनका सबके जहाँ भेजी तो वैसे लेके चलावत है, कुछ मिलत नहीं। देखे आप पिछली बार, ओकरे किहाँ गए रहे कटिया काटे जब। हाँ। हरियाणा वाले केसवा में। का भवा? बताए ना रहे, ना मार हुई रही। तो ये कह के सब जने आवत आ, कमाई धमाई एको पैसा होते नहीं ना, तो सरकारो पैसा नहीं दे तो ऑफिस चेंज करे के पड़े। तो आज ओकर सोचा एक लाइनिया काट दी। आज जौन है पूरा बिजनेस टीम चले। पहले जौन आटा वो थाना सूचना देक पड़े। हाँ, उनका बुलावा था भाई यार, हाँ। मार हुई जात है। ओमा एक ठो है, ओका सिपाही अकड़ू सिंह, ओके बुलाओ। फोनो करा। हाँ, ठीक है, ओका फोनो फोनो करा। आवत है, लागत है वही के। उठावा। फोनो करे का तू ना? हाँ, करे रहे, आवत है ना। करा। हेलो। हेलो। दरोगा बोलता है? हाँ। ला मालिक बात करी हमसे। बात कराओ। हेलो। हेलो। हाँ दरोगा साहब, अकड़ू सिंह बोलता है? हाँ। हमका चिन्हत है कि ना, हम बिजली विभाग से बोलता ही, चंदन। चंदन लाइनमैन? हाँ, हाँ भैया, एकदम पकड़े यहाँ। का पकड़ नहीं रहे? अरे यार, हम बोलता ही, कहा था, का पकड़े यहाँ तू? चंदन? हाँ। बतावा फिर का सेवा कीन जाए? सेवा ये करे का है कि हमरे जेई साहब बुलावत हैं। जेई साहब? हाँ। कैसे याद कर लेना हमका आज? काम रहन, तनी मैटर होई रहन ना। कोनो लंबी केस यह का हो? हाँ। तो कुछ मिले मिलाए कि नहीं रकम उकम? कैसे ना मिलाए? तो चला ठीक है, आवत ही। डायरेक्ट आवा, यहाँ बैठा ही ऑफिस में, जेई के साथ ही। ठीक है, ठीक है। ई बात हमारे तोर तक रहा चाहिए, आगे ना बढ़े चाहिए। नाही, नाही, आगे ना जाई, घर एक बात ही है। ठीक है, ठीक। जल्दी आवा लेकिन। ठीक, आवत ही। जानता जेई साहब? हाँ भाई। एक ये और दरोगा लागत है कुछ बतियाए ले हैं रिश्वत उश्वत के बारे में का? लागत तो हमहू का कुछ ऐसे बात करत नहीं है। देखा, ये बरे लाइन वो दरोगवा कहत है, कहो चंदन बोलता है का? हाँ, उनका साँठ गाँठ से है ना? वो ऐसे वह दिन कहत रहा है, इनके तनख्वाह 9000। अबे का भुनभुनात है हुआँ? हाँ, अरे कुछ नहीं, हम जेई साहब चल, हम बैठ। 3000 रुपया कहाँ से आवत है, यही तो जुगाड़। तुहूँ जेई साहब का मुँह लगा लिए अपने यहाँ। आवे दे, यहीं तो ऑफिस में है। हाँ, पकड़, पकड़, बुलाओ ता देख लीजिए। ठीक है। हाँ, लाइनमैन, का कहा था? आवत हैं, जेई साहब फोन करे रहे भाई। आवत हैं? हाँ। अच्छा, चाहे आवे दे, तब की चला जो ना, ओके लाइनिया पूरा टीम लेके चली, कटवा दी जाए। और का? हाँ। लाइनमैन, कौनो रिश्वत बात होगी का? शांत रहा, कैसे खर्चो बर्चो चले, एक न बात का फिर चुप्पे चुप्पे तू जाए हुआँ भरत है। नहीं, ठीक है, हिस्सा बांट दे। वही बिना तो तू जाके एक साथ डायरेक्ट बता देते यार। इतना नौकरी पाती सब चली ये हमारा है। ठीक है, पी ले, हाँ। का बतियात रहे हो दुनों जने? कुछ ना है, पूछा था सड़ुआइन हमारे लइया बे, हम कहीं ना है। सड़ुआइन के हाल चाल लेत रहे हम। जेई साहब बड़ा धुआं पर या काम लो हमको। अरे अब की आवे दे, चला वही लइनिया काटे हुए, खर्चा बर्चा कुछ मिले, सब पैसा ले ले, धो ले। और का? वही से नहा ले क्लिनिक प्लसवा से। नाही यार। तो? कपड़ा धोए वाले साबुन से नहाओ। अरे? क्लीन वाले से नहावे का आता है? और का? नाही, रेहिया फुला रही, जो रेहिया धोए जाते, मुड़ में यानी माटी आवत है। नाही जेई साहब। हाँ। मरंगिया धक रगड़ा वही मुड़वा। मेहरारुए बहुत मुड़ में यानी माटी से धोवत रही। देख, हम तो ना जानी लेकिन। अरे, ओसे धोबे ना तो इतना बड़ा बड़ा चीला पड़ जाई सारे। कहो लाइनमैन। का है बे? अरे बे ना कहा यार, समझा करा। वो जो हम बात करे अभी तक आई ना। अरे वो कहीं सबे मोड़वा पे ही, काल के मोड़वा पे ही। आज जान ले खंभा में चढ़ब, बता देते एक तो जेई साहब बताए दे महीने कि अपन चप्पल चप्पल लेके चले खंभा चढ़े वाला। अरे तो इतने रंगदरिया दिखावत हन तो कल लइया काटे पड़े चढ़बे ये। नाही यार, आना चढ़ा यार। चाहे पर यार। आज जेई साहब चढ़ाओ, काहे तू एक दिन बताओ, अगर आज जूता बनवा के रखे रहे नहीं। जेई साहब आज चढ़िए बात खत्म। यूपी के चढ़ावा नंबर, आई बदमाश की गाड़ी। कल तो यार लाइनमैनों का जेब के पेलवा, रोज बोलाए रहत हैं जोन फर्जिन। पता नहीं क्यों रोज रोज बुला लेते हैं यार फर्जी, ना मिलने का कुछ ना मिलाने का। आई गए हो। नमस्कार डॉक्टर साहेब। अरे यार, तुका डॉक्टर साहेब दिखाता है, साहेब दिखाता है। अरे दरोगा साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है? ठीक है। का हो लाइन मैन जेई साहब? हाँ साहेब, आ गया। हाँ, का मैटर है? ए यार, टमाटर नहीं तो बैगन है। कैसे कैसे रखे यार? अरे, ई ये यार लाइन में। लवलूस है। ई जहिन के पावे मेहरारू देखे लागे, जहिन पावे सामान देखे लागे, जहिन पावे गाड़ी देखे लागे। ई दूसरे टाइप के है, लेकिन हेल्पर बड़े काम के है। आज इसको के उठा के ले जाऊंगा थाने। अरे थाने एका का ले जाबे, जेकर काम है ओका लेके जा पहले। एक ठी है कालिकन में है कंप्लेन, ओकर लाइन कटवावे में बड़ी दिक्कत होत रही। अब विभाग के काम आटे, एकर लाइन ओके कटवावे का है। ये बरे जौन नाम का विजिलेंस टीम पूरा जाए। चलते हैं ना, फिर कटवा दीन जाए, का दिक्कत है? कटवा दे, ओकरे बाद जौन आटे कुछ न कुछ जौन आ जुगाड़। और डंडवा देखा था है का? ये भाई परे ही तोरे। ये सीधा बैठा रहा। है का? कुछ एक जौन है, कुछ जुगाड़ पानी यहू हो जाए, के हो जाए बंद। सढ़ुआइन फोन आवता है। हाँ, सढ़ुआइन बतलावे थे। सढ़ुआइन फोन बतलाया यहाँ घर में नहीं बतला। वहाँ सढ़ुआइन चली, यहाँ बतला सके। दरोगा सढ़ुआइन ना का यार? सढ़ुआइन ना दरोगा साहब। ले चल के थाने में 376 पेल देंगे, सही हो जाओगे। हमारे पास पिलास है, औजार काट ली। साहब, तू हमका लइ जाबा ना। हम औजार काट ले, पकड़ के पिलास से। ई का बारे औजार? अरे औजार मतलब खंभा पे जौन लटका रहा, तो ओका सब हम औजारे बोली थे। अच्छा, ये हमारे औजार है, तो आए औजार है बा। दरोगा साहब कुछ और समझता है का तू? हाँ। ना, ये बात समझा। ये उल्टा समझा। तो चला फिर केस के बारे में आगे बात करा। का केस के बारे में बात नहीं करे का, सीधे सीधे चल के ओकर लाइन काटे का है, उ जौन है बताओ लाइन मैन कहाँ इनका जौन दरोगा साहब जानता है, मारे से मार के भैया मार, मार भगा दी सर, चश्मा ले रहे, चश्मा छोड़ ली, ओकरी बाद दोनों मिलक बहुत मारे सारे। चलो आज कुछ नहीं होगा। हाँ, तो हम कहे बिना चालान काट के उनका सबका अंदर कर दो, लाइन कटवा दो उनके। चला तुरंत लाइन कटवा दे, बिना फोर्स काम ना चले। ओकरे बाप के बहुत पकड़ गया, तो उसे ज्यादा पकड़ गया। सही, सही। और का? अरे कुछ खर्चा बर्चा मिले उले कि नहीं? सर नहीं देत रहा है। तो आज देखा जाए फिर चला। बातचीत कैला। चला उठा लेते हैं, मैंने देखा ये छुड़ाओ। जैसा देखा था, कुछ तो आता था। का बा, का बतलाता है? पहले रहा। कुछ नहीं यार, चलो हटा दे लाइन तुम्हारी, चलो। हाँ। जैसा भाई, का कहत रहे, का पकड़ी है? हाँ? का पकड़ी है? पकड़े के नहीं पकड़े। पकड़िया नहीं हुआ, सोरसिया जौन कहा था थनवा वहाँ। फोर्सिया तो हमरे लगे है। फोर्सिया है तो काहे बुलाए यहाँ पे? यही बरे तो कहा थे फोर्सिया तो तू ही आपे सब तो है। जेई साहब थोड़ी कम सुना, ठीक है ना? अच्छा। उल्टा सीधा बोल देता है। थोड़ से ऊँच सुनत हन का? मेंटल है। अच्छा। हाँ, चला। चला। वैसे तू रखे हैं। जेई साहब, का बा? तो कहा था थोड़ के जेई साहब मरे मेंटल है। मेंटल ना है, घंटा ना है। नहीं साहब, हमको नहीं के अब साहब, मार करा देबे, एक काम करा ढंग से, नहीं निकाल दे, जौन 10 रुपया पावत आ तनख्वाह, वहू से हाथ धो लेबे। हेलो, हाँ सर, ये बिजली विभाग में केस हो गया था ना, तो वही सुलझा के आ रहे हैं आधे घंटे बाद। ठीक है सर। ये का लफड़ा? तुम क्या सुन रहे हो? जेई साहब, चला। हाँ, चलता। जाए कटवाए यही है। चला, थाने से फोन आवता है। चला। चला। चला सब जने। तू चल बे। अरे जेई साहब की जरूरत क्या हुआ यार? चला, हमहू चलते ही ना। चला, देख ले हाल। चल के देखा, तो फोर्स आए तो कौन डेरिया है? जब सैया भए कोतवाल तो डर काहे का? जेई साहब। हाँ। तू दुइने चला। हाँ। हम दुइने साइकिल से आवत ही। हाँ, ठीक है, हम साहब के साथ साहब ले चला इनका। तू आवा ले आके। बोलबे, साहेब बोलबे? चला लाई चला यार, साहेब तू हूँ, घरे के मनई है तो। अच्छा, घरे के मनई। रंगदारी के ड्यूटी पे ही नहीं, ड्यूटी पे ही। चला ठीक है, चला ठीक है। घर दुआर न चले। साहेब, एक बात बोली, बुरा न माने। बताओ। संझा तो है, वर्दी उतर जिए, मिलबे रात में। तो रात में मिले तो रात में देखा जाएगा। हाँ, ठीक है। तो का करियो, का करबे रात में? अरे, हमारे साहब को मैं चला यार। जेई साहब, आप चले। जेई साहब, चला तू। तू चला, हम जेई के लेके आवत तोरे। चला, ठीक है, ले, चला। चला। चला, ले। पकड़ा कर हमारे डंडो। कहो, अब हम डंडो संभारी। चली? हाँ, भैया। चला भाई। हाँ। यार, केस मिल जाए ना, मिला के ना मिलावे का। अरे, सब मिले। मिले भाई। चलियो। बैठा साहेब। चला यार, जो हम खड़खड़िया ले यहाँ। कौन रही उधर देबे? कैसे बैठा था यार? ए साहेब, आगे बैठा, फिर हम आगे बैठा। आगे ना बैठा। साहेब, आगे बैठा, हम चला नहीं पाए। चला। चली? चला, चला। देख के, कहीं चलावत है। साइकिल देख, जेई साहब रे पहुँच गया हुआ। का करी साइकिल रहे यहाँ तो। जेई साहब। हाँ। इधर का मैटर है यार, कोई दिख ही नहीं रहा। अरे साहेब, मैटर तो यहीं के आटे बस, लेकिन अबे हमारे लाइन मैनो तो नहीं दिखाई परन कहाँ है। लाइन मैन आवे, पहले तो बताई। थाने पर से फोन आ रहा है। हाँ, तो ठीक है, लाइन मैन आ जाए तो सुबह बुला लें। फिर आज चले जाओगे तुम लोग। नहीं, नहीं, बस 5 मिनट काम है, लाइन मैन आ जाए बस। बुलाओ जल्दी यार। यार, पता नहीं कौन साइकिल लेते हैं, मैं चलूँ तो पैदल चला चाहिए। जा सारे नहीं के जोन जोन खड़खड़िया लग चला तू। साहब, आप पैसा चुरा के क्या कर दिया? वो सब पहुँच गए, वहाँ लखा था यार। पहुँच गई, वो साहब खड़ा है, वो है। चला। जय साहब। हाँ, हाँ, आ गया, आ गया। बस तोहीं के लखत रही नती। कहाँ खेतवा में दबाए चला जाता है? हाँ, गुरु। ए, नशा, नशा ना का रे? साइकिलिया खराब हुई रही है, के सारी पागल है एकदम। अनवायलेट है साहब। बैलगाड़ी होइ गया है का? ना, ससुर। नहीं चलते हम खड़े। लेकिन साइकिल ना संभाल पाया, सारे तुझसे मेहरारू कैसे का संभाल पाओगे? साला एक मैटर का जैसा है? पा रहा है। हाँ? कहा था, एक ही साइकिल नहीं थाम पावत, हम मेहरारू कैसे थाम? कहा तो पूरी लाइन है, हम पेल के उज्जर कर दिए। कुछ ना कर पाए। साहेब हो? हाँ। कहाँ का लौंडुआ हो? वो लौंडुआ का बुलावा तो का जोन है यार। बुलाओ उसको यार। कौन है? फोन करो, फोन करें, फोन करें। फोन करा। फोन कहाँ नंबर ले आवे ना? नंबर लिया था उसको। वहीं बगलिया मशीनिया पे जाई देखी का? हाँ, बैठे, हाँ, जा देख, बुला लो। तनी जल्दी करो यार, तुम्हारे कहने पे आ गए एक फोन पे, तुम यार जा रहे, मालिक टाइम लगा रहे हो, बस तुरंत दरोगा साहब, तुरंत, तुरंत वहीं जाओ जल्दी। जय साहब जानता है? हाँ? वो दिन इतने चढ़ा रहे। हाँ। डंडा लग के दे रहे। हाँ, तो आज पुलिस का डंडा पड़े। आज तो हम डंडा लेके खड़ा है। ठीक है साहब। यहाँ बैठा है ससुर। कैसो? अबे फिर आई गए। अब बहुत रंगदारी है, रहा ना, चला आज 112 लइके आवा है। 112 का आवा, चला देख लेता ही। चला, तोरे कहाँ गए भाई? के? नो, तोरे बाबू रहे। हमाइन का भी यही वे का करिए। अच्छा? वो आज ये तो का चला, चला। चला, 2 मिनट सारी रंगदारी दूर हुई की राजा। चला। चला, बहुत रंगबाज चिरई बनत रहा का हो? चला, अबे भाई, हाथ हटा, हाथ हटा पहले। 112 लइके आवा, 112, हल्की ना ले आता, लाइन करिए सारी। चला, इन्हें, इन्हें। जय साहब, आइए। ये है? हाँ, नहीं रंगबाज बनता है। क्यों? का भो? बिल भी नहीं जमा कर रहे हो, लाइन भी काटने पर उस दिन घर भर मिलके मारे हो लाइन मैन को। अरे, दोनों बहुत हरामी है यार। हाँ, तो आज प्रशासन द्वारा लाइन कटेगी। नहीं, नहीं। गांड तोड़ देंगे अभी आज तुम्हारी। ना कटे लाइन, तो वाइन ना कटे। चालान भर कटा है भैया, का कहाँ बुलाई? इसकी पहले नंबर इसकी लाइन काटो, लाइन मैन। क्यों? चढ़ाओ, कटे साहब, देख लेना इधर। सुनो, इधर। मतलब कि जेई साहब हमारे और लाइनमैन आते हैं कनेक्शन काटने, तुम रंगदारी करते हो बुला के बंदे। अरे साहब, हम रंगदारी करते हैं, ये दोनों कर रहे हैं, देखा तू ये अभी ले चलूंगा आज। इनका थाने ले चला। तू लाइन काट के दिखावा, तू काट के दिखावा। साहब, काटता ही फिर। चढ़ा देखा भाई, साहब, चढ़ा साहब, आज हम आज देखा कैसे चढ़ा। काटता ही साहब। देख ले, तोरे सामने रंगबाजी दिखावत हाँ, देख ले इनका। साहब, आओ, तनी हियाँ आवा। काट देता ही साहब। काटो, काटो, काटो। कहीं कुछ, तनी बहुत दे देते ही, मैटर समझ ले। कितना ले दे, कितना दे? कितना? ये सब 10 देता है। 20 काट, से खाली काट। बातों ना। चला, हम 30 देबे। हाँ, काट दो, काट दो। ना दे बस। ठीक है, चला जा। हाँ, काट दो। बहुत सही। कल नहीं जा। कट गई। ये लाइन में दे। सुनो, सुनो, सुनो। ओका जोड़ फिर से। कट गए। काहे? फिर से जोड़ पहले। अरे, ये बताओ, कट गया है अब। प्रशासन किस लिए है? अधिकारी के लिए है ना? हमसे पूछे? काहे, आपसे क्यों पूछे? जेई हम हैं कि घर मालिक से बात कर रहे, तुम चढ़ के काट दिए। तो हमको ये काटने का आदेश मिला है ना, इसीलिए तो प्रशासन मैं बुलवाया हूँ। इसीलिए तो मैं प्रशासन बुलवाया हूँ। रिश्वत मांग रहे हैं, कहा है तुझसे? कौन रिश्वत मांगा था तू? इसमें कहाँ रिश्वत वाली बात आ गई? साहब, तो वहीं तो हमारे तरफ रहे, आप इनके तरफ हो गया। आप साहब मार खाए वाला प्रशासन भी पासा पलट रहा है क्या? ये साहब, हाँ? साहब मार खाए वाला काम करता है। हाँ, तो प्रशासन इसका मतलब इसका बिल जमा है, तुम जबरदस्ती कर रहे हो, काट रहे हो। ये बिल नहीं जमा है, सबको पर्ची दिखावा है ससुर ये। तुम दिखाओ कहाँ कितना बिल है? देखो साहब, सबूत है सब हमारे पास। तो एक तो पर्ची दिखाइए, कह दे इनका। ये तो झूठ रुको, हम देख रहे हैं अपने हाथ से। साहब, भंडवा, चस्कुआ कहाँ बा? साहब का ये जान दे बा। रुको, आराम देखा तई। ये सब झूठा है। या देखा झल्लर पांड़े। 80,899 रुपये। झल्लर पांड़े हम ही ना भाई, यादव है यार। सीएमओ लिखा है। हाँ, सीएम यादव लिखा तो है इसमें यार। 80,000 रुपए। लोकल है। ये सब बकाया है, देखते ना। साहब, एक सब धरा, ये सब कुछ। रुको, पहले देखना तो यार, तुम क्यों छोड़ रहे हो? साहब, ये रिश्वत लेता है इनसे। देखना तो हमको। साहब, बतावा। अब आप क्या करेंगे इस पर देख के? जमा वाली। सीएम 80,000। क्यों यार, तुम बिल नहीं जमा किए क्या? वाह, आप उसके साथ आने क्या यार, तुम भी ऐसे करते हो? ये सुनो, सामने बात करो। ए दरोगा। सामने बात करो। ए दरोगा। दरोगा बनी हाथ में। सामने बात करो। क्या आप अकेले में बात कर रहे हो? अरे बोल रहा हूँ, बिल नहीं जमा किया, तुम रंगदारी दिखा रहे हो। हाँ, तो रंगदारी का है, वो ऊपर से रंगदारी भी दिखा रहा है। चलो, आज इसी को ले जाता हूँ। हाँ, ठीक है, इसको ले जाओ। चल, थाने पे बताता हूँ। तो तीनों जने देख ले। आप तीनों जने देख ले। चल। चला भाई, रस्तों में छोड़ देते हैं। सुना, जौन बात भाई, माल ही डाल दे जेबी में आराम से। चला तो छोड़ दे, जा ऐश कर आराम से। जानता है? हाँ। तू जा कटिया लगा के चलावा, जेई लाइन वाइन का देख ले। हाँ, ठीक है। और कोनो दिक्कत होए, हमें फोन करे। ठीक है। ठीक।